मलकिन, अरे हे मलकिन, सासू अम्मा, अरे हे सासू अम्मा। अरे आइ गए हो दमाद बाबू। सासू अम्मा, पाए लागी। अरे कौन आशीर्वाद दी दमाद बाबू तुहैं, सुखी रहै कहिया कि पूरा जिंदगी भोगै कहिया? अरे हमरे बिटिया कहिया तू घर भर मिलके बहुत भूजेव है। अरे हमरे बिटिया का ता तू सब दुखी कइ दियो है कि तुहैं हम सुखी रहै का आशीर्वाद कब्भौ ना दियबै, अतना हमार आत्मा दुखी है। अरे हे सासू अम्मा, हम अपने बहन के अलंग से माफी मांगित है। 3 महीना होइ गवा मलकिन का हमरे आए, अब पठाई दियो, अपने घरे चलाएं। कहो जीजा, आज 3 महीना होइ गवा हमरे बहन का यहाँ आए, तब अब जाए तहार सबका आँख खुला है। हमार बहन कहूँ ना जाए, यहीं रहे। जैसे हम घर भर खाइत पीत है, वैसे हमार बहनियो खाए, ओकर पेट नाई भारू है। हाँ, जो तोहरे यहाँ चली जाए, हमरे यहाँ सुख से रहे, तोहरे यहाँ दुख झेले के ताई ना जाए। अब हे जीजा, हे, ई कभो ना सोचे कि हमार बहिन अनाथ बाय, ओकरे केहू नाई है। हम सब पूरा जिंदगी उन्हें राखक तैयार हैं, अगर वो हियाँ रही हैं तो। अरे हे साले साहब, ई कौन मेर कहत है आय? पूछ लो हमरे मलकिन से, कभो उनके साथे हम दुर्व्यवहार नाई किहन है। अरे मालिक, तू हमरे साथे कभो गलत नाई किहो है, यही से कुछ तुहे हम नाई बोलित है, लेकिन हम तोहरे साथे एक शर्त पर यहाँ चले के तैयार हैं। कौन शर्त मलकिन? जवन तू कहो ना, उ हम सब मानक तैयार हयन। अरे हे मलकिन, तोहरे बिना घरा नीक नाई लागत है, घर सून है, सभै बहुत दुखी बाटे। चली चलो मलकिन, चाहे जवन कहबो हम सब मान जाब। हमार शर्त ई है कि हमें लेके चलत तो है, लेकिन अपने माई बाप से अलगे रहबो, हम उनके सबके साथे ना रहब। दूसरा शर्त हमार ई है कि जितना पैसा कमाबो सब हमरे नाव जमा करबो। अरे ना तो सास ससुर का देबो, ना नंद कहिया देबो, ना देवर देवरान कहिया देबो। अब तहार जौन कमाई है ना, पूरा अधिकार खाली हमार रहे, ओकर मलकिन हम रहबे, केहू दूसरा के तनिको अधिकार ना रहे। अरे मलकिन, ई तू कवन मेर कहत हो? सालन नकचाए गवा तुहैं, हमरे घरे रहे, कौनो चीज के दुख नाय भवा। हमार बाप महतारी तुहैं अपने बिटिया अस मानिस, अब तू कहत हो उन्हीं बाप महतारी से अलग रहबे? हाँ, जौन हम कही था, अतना करबो, तब हम तोरे साथे चलब। जब नंद रानी एक ठो चप्पल ताई बवाल कर दीन, तो बताओ और वो का करी है? अरे जौन चप्पलवा आवा रहा, वो तोहरन कमाई का रहा कि वो दूसरे कमाई तो नाई रहा? और चप्पलवा में यहाँ हमार अधिकार नाई रहा? आए तोहरे कमाई की चीज रहा, तो सबसे पहले हमार अधिकार होत रहा। यही से कही था कि जितना कमाबो सब हम्मे देबो, हम ओकर मालकिन रहबे, हम अपहर मौज करबे, केहू दूसरे कहे एक तिरिन ना देबो महा महिकाए। अरे हे मलकिन, यही में ना कहो, हम अपने बहन गुठला के यहाँ समझाए देबे, वे मान जइहें, समझ जइहें। और तू चलो, और जितना सामान हम अपने बहन का लाइ देने ना, ओसे दुगुना सामान तुहे लाइके हम देबे। बस खाली हमें एक दिन का मौका दे दियो। हे मलकिन, तू घरे चलो, लेकिन हमें अपने माई बाप से अलग ना करवाओ मलकिन। कहो दामाद बाबू, तोहरा सुनाई नाई पड़ा कि काव कहिस हमार बिटिया तुसे? अरे हे सासू अम्मा, जवन ये कहत हैं ओका हम कैसे कह डारी? जवन महतारी हमार अपने कोख में है 9 महीना राखे रही, आय हमें पालिस पोसिस, ओकरे बाद में इतना मेहनत से पढ़ाइस लिखाइस, कितना गरीबी रही हमरे हियाँ, तो जब आज हम सरकारी नौकरी करे लागेन तो उनके साथ छोड़ दियई, आय उनके बुढ़ापी का हमें सहारा बनाए खाए, तो बुढ़ापी बेरा उनका हम धक्का दे के भगाई दियई? अरे हे सासू अम्मा, हम एमे ना कह पइबे कि उन्हें एक चवन्नी ना देई, आय अतना हमरे साथे किहा हइन, वो एहसान हमरे ऊपर नाई बाटे, हम बिल्कुल ना उनसे अलग होबे। तो तू ना कह पइबो तो जौने राही आयो है ना, वही राही उल्टे पैर लौट जाओ, कौनो जरूरत नाई है, हम ना जाबे तोहरे साथे। सुनाए नाई परा जीजा तू का, हमार बहन काव कहत बाय, लौट जाओ, उ ना जाए तोहरे साथे। हाँ, हाँ दामाद जी, जो हमरे बिटिया के कहा ना मनबो तो हम विदाई ना करब अपने बिटिया के। जाओ लौट जाओ अपने घरे। तो ठीक है सासू अम्मा, तू भले अपने बिटिया के विदाई ना करो, लेकिन हम तोहरे सबके कहे से अपन माई बाप ना छोड़ब। हम जान गए कि अपने माई के सिखाए में यहाँ हमार मलकिन अपन घर बिगाड़े लियत बाटिन। अरे हे माई, ओ देखो वो जात बाटे, घूम के लखतो नाई है माई। हे बिटिया, तू चिंता ना करो, दामाद बाबू फिर लौट के अइहैं। अरे हे माई, वो अपने अम्मा बप्पा के बहुत मोहात है, वही कहा ना मनी है, तो काव कहत हूँ अम्मा, हम चली जाई? ए बिटिया, जो हम कहे थे ना, वो खाली हमार बात मानो। अब वो फिर लौट के अइहैं, तुहे लइके जइहैं। हाँ, अपने मन के ना किहो, बताई दीत बाय। हाँ दीदी, अम्मा सही कहत बाटीन। अइहैं जीजा तुहे लइके जइहैं, उनके सात बाजी गर्ज कहे तो तुहे लइके जइहैं। अगर ले ना जइहैं तो फिर जइहैं कहाँ? अरे मलकिन हमरे अतना बदल जइहैं, एका हम कबो सपनम नाय सोचन रहा। हम अपने अम्मा बप्पा से वादा किहा रहन कि तहार पतुआ जरूर लइके अइबा। अब हम का करी, कहाँ जाई? अरे अपने भैया के ससुरारी कब्बे नाय फोन किहन ना, लेकिन अबहीं तक केहू देखाए नाय परा। अरे सबका तो छोड़ो, हमार भौजी नाय देखाए परिन। अरे देवर बबुआ, ई सब का होई गवा? और इन्हें का भवा? ये इधर काहे वल्ला है? अरे ये हमार रमवा, इन्हें का होई ये हमार भौजी, तोहरे हियाँ से आए भैया बहुत चिंता मा रहे। एक ठो गाड़ी हारन दियत रही, लेकिन इन्हें सुनाई नाहीं परा। एक्सीडेंट होइ गवा इनका। भैया हमरे यह दुनिया में नाहीं रहि गए भौजी। अरे ये हमार रमवा, हमरे भौजी के जाती हमार भैया ये दुनिया में नाहीं रहि गए। ये भगवान, हमार बड़का भैया चल बसे। अरे ये हमार रमवा, सासू अम्मा का हमरे बड़ा बेटवा रहा, घर संभारे रहा, पूरा परिवार का हम खुशी छीन लिहन। ये भगवान, अब हम का करी? अरे ये हमार बड़े जने, तू काहे हमें सबका छोड़ के चला गया? अब हमार सबका के सहारा होए? तू ही तो एक ठो समझदार रहो हमरे घर मा। ई तू काव कह दिहु बड़की जीजी, तोहरा जाती हमार घर बिगड़ी गवा। अरे ये हमार बहिनी, हम बहुत बड़ा अपराध किहन। हमरा यस पतोह भगवान केहू के ना दिए, जैसे हम हैं वही मेर केहू घर के लक्ष्मी ना हुए। बहिनी, हम कुलच्छनी निखर गयन। अरे अपने महतारी भाई भौजाई के चलते अपन हंसता खेलता घर परिवार बिखेर दिहन बहिनी, हमार ससुरार आज उजड़ गवा। अरे ये हमार रमवा, हम यही में ठहर गयन कि बाप महतारी के एक ठो औलाद छोड़ लिहन, जिए के सहारा छोड़ लिहन, भाई के भाई छोड़ लिहन, पूरा घर बर्बाद कर दिहन। अरे अपने माई के जाती हम विधवा होई गए। यही मेर महतारी भगवान केहू के न रोजी करे। अरे ये हमार रमवा। अरे हम पहली बिटिया हुआ भाई जे अपने महतारी भाई भौजाई सिखाए मैया आई के अपन घर बर्बाद कर दीस हुए। अपने माई के जाती हम विधवा होई गए ना जी, ये हमार राम। अब हम का करी भगवान? हमरे पछताने नाई ओरात बा। अरे हे मालिक, हम्मे ताई उठ के बैठ जाओ, हम चलबे जस तोरे घरे वैसे फिर रहे लगबे। हमसे बहुत बड़ी गलती होई गा मालिक, हम्मे माफ कर दियो, उठ जाओ हे मालिक। अरे अपने सास ससुर के बिटिया बन के रहबे, देवरानिन के बहिन बन के रहबे, अपने नंद के बहिन बन के रहबे। अब हम शिकायत के मौका कब्बो न देबे। उठ जाओ जी, उठ जाओ। अब अपने भाई भौजाई महतारी सिखाए हम कब्बो ना लागब। हम आपन नैहर छोड़ देबे, कब्बो हियाँ ना अइबे। अरे जवन महतारी हमार घर बिगाड़ दिहिस, उजाड़ दिहिस हमार दुनिया, ओकरे लगे हम कब्बो ना अइबे अब। अरे सासू अम्मा एकदम सही कहत रही, जवन बिटिया अपने नैहर के मनई सिखाए में आवत बा, ओकर ससुरे में घर कब्बो नाहीं बसत बा। सही होई गवा। हमार माई हमार घर बिगाड़ दीन, उजाड़ दीन हमार दुनिया। अरे उठ के बैठो मालिक, यही मेर गलती अब हम कब्बो न करब। अरे हे माई हे, अब तो खुश होई गयो। तोहरे सिखाए से हमार घर उजर गए, हमार दुनिया ऐसी तैसी होई गए माई। देख लियो अपने आँखी से, हम विधवा होई गए माई। अरे हे भैया, अब तो तू जुड़ाई गया, हैं? लूट लिया कुल पैसा हमार, हैं? अरे तू पैसा नाहीं पा, लेकिन हमार सुहाग उजाड़ दिहो भैया, अब तो खुश होई गया। अरे भौजी, अब कौनो फायदा नाहीं है, हमार भैया गए तोरे आगे गिड़गिड़ाने, तो काहे नाहीं आयो? अरे एक ठो चप्पल एक ताई हमरे भैया के मार डारियो, हाँ? अरे तुहे चप्पल चाहत रहा तो कहे हो, तो वैसे चप्पल तुहे हम दे देइत, पहुँचा देइत तोहरा ताई, लेकिन कम से कम चले तो होती, उतना बड़ा बवाल कइ दियो एक ठो चप्पल एक ताई। अरे हे बड़की जीजी, तुहे बड़े जने कतना मोहात रहे, और पूरा परिवार तुहे कतना मोहात रहा, कबो हम सभी नाहीं जानन कि हमार जेठान हुआ बड़ी बहिन इस मानत रहे। ई तू काव कइ दिहु बड़की जिज्जी? अरे हे देवर बबुआ हे, कहि दियो उठाए भैया तहार, नहीं तो हमहू आपन परान निखार देब, हाँ, रोए रोए के। ई कलंक लइके हम अपने मूड़े पे यहाँ जी ना पइबे भैया, कहि दियो उठाए। अरे हम कवन मुँह लगाए के जियब भैया, केहू का भाई छीन लेन, केहू का बुढ़ापे के सहारा छोड़ लेन, केहू के कुछ छोड़न, केहू कुछ छोड़न। आपन तो पूरा दुनिया उजाड़ दिहन भैया, हम कैसे जीबे? अरे हे बिट्टी हे, हमें माफ कर दियो, हम दुनिया के पहली महतारी होबे जे अपने बिटिया के सुहाग उजाड़ दिहिस। अरे तहार घर बसे से पहले बहिनी बिगाड़ दिहन हम, तहार घर नाहीं बसे दिहन, उजाड़ दिहन बिटिया। अरे हाँ बहिनी, हमहू माफ करी तो हमहू बहुत बड़ी गलती किहन है। हम तुहे सबका बिल्कुल ना माफ करब, तू सब हमें सिखाए पढ़ाए के हमार सुहाग उजाड़ दिहो। चला जाओ यहीं से, हमार कौनो रिश्ता ना है तुसे सबसे। अरे बहन, तू बूढ़ महतारी बाप का सहारा छोड़ लेहो तू सब है, बहिन के तू भाई छोड़ लेहो, एक ठो मेहरारू के सुहाग उजाड़ दियो। अब हम तोहरे घरे पूरा जिंदगी ना आइबे, कब्बो ना आइबे। अरे तोहरे इस महतारी केहू का भगवान ना दिए। अरे तोहरे जेकर महतारी होइहैं तेकर घर कब्बो ना बसे, ओकर घर उजड़ जाए, सुहाग उजड़ जाए। हाँ, तू यही मेर महतारी। अरे हे मालिक, उठ जाओ, हम कसम खाए थे केहू कहे मैया ना चलबे। हम तोहरे बाप महतारी का अपन माई बाप जानब, तोहरे बहिन का अपन बहिन जानब। उठ परो मालिक। अरे हे भइया, हे उठाओ, हमें लागत है कि सबही सुधरि गवा। भौजी तो एकदम से सुधर गइन भइया, तहार घर परिवार फिर बस जाए। उठाओ भइया। अरे हे मलकिन, तू चिंता ना करो, तहार सुहाग वही जियत बाटे। तू कौनो नीक करम किहा रहो कि हम बच गएन। अरे हमार यह छोटका भाई ना हुआ तो हम मरि जाइत। अरे बड़े जनी। हाँ रे छोटकी मझिलकी, हम ठीक ठाक हैं, हम जिंदा हैं ना बहिन। अरे ये हमार भइया, भगवान के लाख लाख शुक्र है कि तू जियत है, नहीं तो हम मर जाइत भइया। अरे भौजी, तू सब चिंता ना करो, भइया एकदम ठीक ठाक है। अरे भगवान के लाख लाख शुक्र है कि तुम्हार कुछ नहीं भवा, नहीं तो हम कहाँ जाइत, हाँ तो दुनिया उजरि जात। अरे हे मलकिन, रोओ ना, तू जानत है ना कि तोहरे आँखी में आँसू हम नाहीं देख सकित है। अरे हे भौजी, अब ना रोओ, नहीं तो अम्मा पप्पा देखिहैं ना तो हमें सबका बहुत बोलिहैं। आ जाओ तू यही में रोइबो तो। हम कब्बो ना रोइब, हमें अपने घरे लई चलो। अब हम नैहरे ताबे जिंदगी ना आइबे, काहे से अब हम जान गए कि हमार माई, हमार भाई, हमार जिंदगी बिगाड़ दी, हमार घर उजाड़ दीन ये सब है। हम जान गए कि महतारी, बाप, भाई, भौजाई सिखाए में यहाँ हम चलब ना, तो कब्बो हमार घर ना बसे। हमें माफ कर दियो, हमें घरे लई चलो। हम अपने पूरे परिवार के साथ अपने जिंदगी के नई शुरुआत करा चाहित है। हे मलकिन, तू हमसे माफी ना मांगो, तुहसे तो हम कभो रिसियाबे नाई किहन। चलो अपने घरे चलो अब। अरे हे भइया हे, गाड़ी मंगवाओ, हमें अपने भौजी का लइके चलो घरे। अरे भइया, हम गाड़ी मंगवाए हैं, तुहे कहे के नाई है, चलो सब घरे चला जाए अपने खुशी खुशी। अरे हे दमाद बबुआ, होइ सके तो हमें माफ कर दियो। अरे हे सासू अम्मा, तुहे तो हम कभो ना माफ करबै। जवन तू किहियो है ना, उ शायद केहू के महतारी करत होए। अरे तुहे तो नीक शिक्षा दिए के चाही कि जाओ बिटिया, नीक से अपने ससुरे में रहो, सबका अपन परिवार समझो। अरे सास ससुर का माई बाप समझो, नंद के यहाँ बहिन समझो, देवरान से हिल मिल के रहो, देवर से हिल मिल के रहो। तहार बिटिया तो इतना नीक रही कि तुहे ई संस्कार दिए के जरूरत ही नाहीं रहा, तो तू एका गलत संस्कार दे के ओके घरे बिगाड़ दिहियो। अरे जाओ सासू अम्मा, जैसे तू हमार घर बिगाड़ियो रहा, वैसे भगवान करिहैं तहार बिगड़ि जाए। सही कहत है जीजा, हम महतारी पूत माफी लायक नाय हन। और जवन तू कहे है ना, सही में हमरे सबके साथे हुए, जैसे तहार घर हम बर्बाद किहन ना, वैसे हमरो बर्बाद होइ जाए। चलो हाली से हम अपने घरे लइके, इनके दोनों जन का शकल नाय देखा चाहित हम। हे मलकिन, तोहरे भाई और तोहरे महतारी का खाली हम ई जौन अंदरवा पाप भरा है ना, एका हटावा चाहत रहन। और हमें लागत है कि ये दोनों जने एकदम से बदल चुका बाटे, इनका सबका मन साफ होइ गवा। हे मलकिन, हमार मतलब है कि अपने माई के यहाँ माफ कर दियो, तुहें जन्म दिहिन है, चाहे वह जतना बड़ा गलती किहिन है ना, लेकिन तुहें यह दुनिया में यहाँ लाइन है ना, उससे बड़ा काम कुछ और हइये नाई है। तहार एक ठो भाई बाटे, तू ओकरे राखी बांधत बाटियो, खून का रिश्ता है, तो माफ कर दियो मलकिन। हे मलकिन, का इनके सबके आशीर्वाद के बिना आपन सबके जिंदगी सफल हुए, आगे हम सब बढ़ पावा जाए? अरे, एक ठो लड़का और बिटिया के वजह से ना दुई परिवार के मेल होत है, और जब दोनों परिवार में दुश्मनी रहे तो हम सब कबो खुश रहबे? अरे हाँ बड़की जिज्जी, बड़े जने एकदम सही कहत है। दुई परिवार मिलके रहे ना तो कौनो परेशानी आए ना तो छूमंतर हो जाए, जाने ना पड़े, दोनों जने मिल बांट लीन जाए। सही कहत हो तू सब है। ठीक बात है, तोहरे सबके कहे से ना हम इन्हें दोनों जन का माफ किहा देत बाटे, नहीं तो माफ ना करी तो इतना बड़ी गलती किहा रहे ये सब है। हे बड़की जिज्जी, जौन भवा ना ओका भुलाए जाओ, और जौने के अंत भला होत है ना, ओके सब भला होत है। तो हमार प्यारे दर्शक भैया बहन लोग, आप सबका ये वीडियो कैस लाग कमेंट में जरूर बतायो। और बहिन लोगन से हमार विनती बाटे कि जौन हम कहने वो तू सब कब्भो ना किहो, अपने महतारी भाई भौजाई के सिखाए में कब्भो ना आयो। जे अपने भाई भौजाई महतारी सिखाए में आवत बाय, जेके ससुरे मइहाँ घर कब्भो नाई बसत है, यह जान जा उजड़ जात है, जैसे हमार उजड़े वाला रहा। काहे से बहिनी लोग, एक परिवार छूटत है तो दूसर परिवार मिलत है, उन्हीं का अपन परिवार समझाए और वह अपन घर संसार समझाए। हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो देख के ठेस पहुंचा हुए तो हम तहे दिल से माफी मांगित है। परवेश शुक्ला भैया के आईडी से राधा बहिनी कमेंट किया है, तो राधा बहिनी आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे ये वीडियो देखे के लिए और हमरे ये वीडियो पे कमेंट करे के लिए। रीना एक्टिविटीज बहिनी कमेंट किया है, सही बात है, बेटियां भी सहारा बनती हैं। तो रीना एक्टिविटीज बहिनी आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे ये वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए।